काका, छोड़ दियो, अब ना अइबे। ना अइबे? अरे, एक दाईं गलती होइ गई, अब ना छोड़। छोड़ाए लियो तो लठिया खोस दे मुँह में। नौटंकी भर किहो ना। चलो साले घर मा, आपको हम बांधित रात भर। अरे बाप हो, हम बुढ़ौतियो में बड़ा अपार रहत है। बताओ, हमरो एक ठो जिंदगी हो कुकुरे, दुई दुई ठो लड़िके, दुई दुई ठो पतुओ, 8 बज गवा भाई, हमें कौनो नाश्ता पानी तक नाई दीन। कुल जानत थी कि बुढ़वा तो कुछ कह ना पाई, बोली टाटी तो है नहीं। अरे कहाँ गयू रे पतोहिया, मरि गयू का? बड़ा अपार है बहू। अरे का भा पप्पा? का भय? हाँ। अरे, ई कै बजत है? कुछ मिली खाए पिए के? ऐसे देखो, मर मुराई जाई हम। 8 बजत है। तब 8 बजत है, कै बजे? 12 बजे देबो डारे खनवे का? अरे बप्पा, तब तहार दूनो पतोहिया सोवत ही टांग पसार के, तो हम का करी? सोवत ही? हाँ। अरे, ई 8 बजत है, कुल सोवत ही, इन्हन के अतना ना शर्म हया है? अब किचनवा में ताला मारे हैं तो। कवन मारिस ही? कौन मारिस ही? हाँ। बड़कनी पतोहिया तहार। बड़कनी पतोहिया? हाँ। अब आज बताई थो न, मजनू का आवे दियो। अब्बे आज ना। दोहरावरन भाभी पल्ला खोल के खोलते रहिन दोनों जनी। हाँ, तो ऐसे रही इन लोग के, ऐसे नौटंकी रही रात दर दिन भर। तब मुड़वा चढ़ाए तो का करबो? कौने खाम मुड़वा चलाए हैं बच्चा, वो जानत है वनरे कितना बीहड़ घर के हुए कुली तबाह कई के राखे ही। चल देखी थे का बात है कुल। हाँ, चलो। बड़की, ए पतोहिया। का हुआ बुढ़ऊ, का चिल्लात, का मरा जात हौ? का मरा जाइत है? का तोहरे 12 बजे तक बैठ के घरा में कुल माठा मठत हौ का? अबे बनी तब खाओ, जाइत है बनावे चाय नाश्ता, लाइत है बनाए के। चलो बैठो खटिया पे हियाँ। 8 बजे तक के तोहरे लोग के पसारे रहत हूँ, तोहरे के शर्म हया नाहीं रहि गए है। सजे ही नहीं से सोवा है, 12 बज गवा है, कितना सोवा रही हुई खटिया पे, तोहरे लोग के तनको शर्म हया नाहीं आवत है। ज्यादा ना चिल्ला, जा चुपाई मार के खटिया बैठो, अब चाय नाश्ता लाइत है तब दीत है। चाय नाश्ता लाइत है, जबान देखो कैसे चलत है। जैसे कैसे चलत है जबनिया, देखते ना है। जाए वही छोटका से कहो, वो छोटका का करत ही, वो नाई दे पावत ही चाय नाश्ता बनाई के। आ तू का करत, हर जोतत ही भाभी? हम हर नाई जोती था ना, हर जोते वाली हुई। और जाए कोई छोटका से कहो, नहीं बनाइ के दिए, आपन ज्यादा हुकुम चलायो ना हमरे ऊपर। बताई दीत है। देखो एकर जबान कैसे चलत है। जैसे कैंची जबनिया चलत है। हाँ, एकर जबान देखो। हियाँ देखो बापा, दरवाजा बंद कर ली। बंद कर ली, ला ही ताला मारते बाहर से, मर जाई माँ। जैसे कच्चा कई के रखे ही। देखा तो, अबहिन दरवाजा बंद, हम खेते से घूम आए। ए, कहाँ है यहाँ? का हुआ? का हुआ? हाँ। खेते गए ना, उतना धान गेहूं काट डारेन पूरा, तुम्हें पानी ना लाव चाही? तहार बहिनी आई, अपने बहिनी से मंगा लो ना, अपने बप्पा से मांग लिया थियो पानी। और तू का करत हो? हम कुछ नहीं करी थे। तो लइके आओ चाही पनिया, ठीक है? हम केहू ठेका ना लेना, अकेले जाई खेते में मरी। तो हम वो केहू नौकर नाई हुई, वही अपने बप्पा से, अपने बहिन से मांग लियो पानी। बप्पा हमार बहिनिया का तुम्हें कह दी? तहार बप्पा आए है, चार झिझोरा हमें दे के गए है, बोल के हियाँ कि 8 बजे भर सूती रहबू, खाना नाई मिली, चाय नाई मिली, नाश्ता नाई मिली। कदम में इतना धमकी ना दिए। वही छोटका है, वही छोटका से कई देर दे दिए चाय नाश्ता बनाए के हियाँ। अरे तो तोहरे सबके फर्ज बनत है कि बनाए दे दी, बूढ़ पुरनिया है, कई दिन का मेहमान। तो हम ही रोज बनाए बनाए दिए, छोटका नाई दे सकत ही। अब चली जाओ, दिमाग हमार खराब होता, जाए से भाग। का करबो, मरबो? हम मारे का करे जाबे? तोसे क्यों जीत पाई, हम खुदे भाग जाए। तार बप्पा रुआब देखावा, तू रुआब देखावा हमरे ऊपर। अरे का करी बच्चा, हम परेशान हन, अपने हाथ गोड़ से होइगेन मजबूर। न तोहरो कहूँ बैठा के ब्याह शादी कई देते न, बस ये सार लोग के हम गाड़ी पे लात मरते न। ए बप्पा, का हुआ? लाओ पैसवा दे दो, नहीं धनवा काट दीनी, उन्हें कहे दे दी, नहीं तो आए के दुआर खने रही हरदम। जिंदगी भर सरऊ तोहरे लोग हेड़ा घत होई गए हो, शादी ब्याह कई देहन, ले ले मेहरारू यहाँ से बाहर फरार रहत हो, तोहरे इनके ना यहाँ शर्म है आवत है का कि बा? चली बप्पा से पैसा मांगी। अरे तो कमाए कमाए दिया के तू ही कहिया रखत, तू ही तो दी के। कहिया तोरे हमें पैसा दियो रे? अभी तक कमात रहे तब केका दियत रहे, दूसरे के दियत रहे। दूसरे के दियत रहे तो सरऊ लोग तोहरे के शादी ब्याह कहाँ से करेन? तो लाओ दे दियो, नहीं तो उन्हें यहाँ घर खने रही हैं। घर खने रही हैं। ले चलो हम ही कहूँ बेच बांट डारो। का बेच? अपने मेहररुआ से मांग ले, मेहररुआ से। ते ज्यादा जबान ना चलाई, ठीक है? छोट है, छोटे रहे। अपने मेहररुआ कमा लेके आवत हो, दिया तो खवावत पियावत हो, तो काहे अपने मेहररुआ से नहीं मांगत हो? तब शादी कइके ले आए हैं तो खवाई पियाई नहीं, तो का नहीं खवाई पियाई था अभी तक? हम मैं कहिए खवाए बताओ ई? हम देख लो बप्पा, कही तो ज्यादा जबान ना चलावे, हाँ, छोटे, हाँ, छोटे रहे। सच बतिया सबके मिर्चा लागत है। का मिर्चा? गलत बोली से ऊ। ऐसे जबान चलाई तो का शादी ब्याह कहूँ कहीं मिली? तो तोहरे के मेहरारू के कैसा होई गो, बोले रहू तो न कटिन ही। हाँ तो ठीक है, जिम्मेदारी ले रहो, ऐसे मोड़े पे चढ़ाए रहो तो करे जहाँ शादी ब्याह करे कोई। हाँ, ओकरे लिए भी हम जिंदा हैं, घबराओ ना तोहरे। हाँ जी, तो ला पैसवा तू जाए दे दी। पैसवा दी, पैसा कौड़ी ना है, जाओ वही बड़कने से मांगो, मेहर मटकऊ से। ठीक है तब। जैसे कमाई के दे गए। हाँ, दे गए रहे कमाई के। हाँ। दुई कवर खाना दिए कपार रहत है इनके मेहरारू लोग का, और नौटंकी दुनिया भर के देखावत है। दिमाग खराब है एकदम। ऊपर से खनवा बनाई, सबके कपड़ा लत्ता धोई, अपना पता नाई कहाँ कहाँ घूमत नहीं आरो हार, का जनी कहाँ चला गइन है। ए, का? का भुनभुनाती हो? काहे ना भुनभुनाई? तो नाश्ता पानी कुछ मिली? कुछ नहीं मिली, तू जहर दिए बनाए का आज हम। ई का भवा? का बे का? ऊपर से हम खाना बनाई, सबके कपड़ो घर भर धोई, और वो बड़का आराम से सोई रहा घर में ताला मार के। केकर कपड़ा धोत हो? तोहरे दादा के धोई, तोहरे माई के धोई, तोहरे बहिनिया के धोई। बहिनी के धोए परत है? तब मने धोई के करना ही है? अच्छा चलो, नाश्ता वास्ता बनाए हो तो लाओ। हम ना नाश्ता वास्ता बनाई के दिए हम। ई का? चाहे बनाओ खाओ। मतलब अकेले खेतवा पूरा हम काम करी और बड़का आराम से सूते घर बंद कई के। तो बड़का से बनन का का लिए दिए खाए? काहे ना लिए दिए खाए? हमें खाना पानी तुमसे मंगबे कि दूसरा से? घर में हिस्सा तो आधा ली है कि अकेले पूरा हम ही दे दिए वो? अरे ठीक है दादा, तोहरन के काव लाग बाजा हम नहीं जान पाई, तो खेत से आई तो यहाँ तोहरन के करके ना आधा रहत है। हाँ तो ऐसे रही, नहीं जाओ अपना बनाओ खाओ और नहीं तोहार बहिनिया बनाए के दिए खाए के। अब बहिनिया के हमारे कौन बीच में बात है? का ना बहिनियो तोहार में गलत है। का भवा बहिनिया? अच्छा तोहार बहिनिया करत ही। उनके बड़का वाली करिए, हमरे लगे तो बराबर उठे ना ही। अरे, या हमरो लगे बैठी उठी रहा है। ठीक हो, काम समझाई दिया भाई, लेकिन चलो नाश्ता पानी बनाओ तो लाओ दे दियो, फिर जाई खेतवा में, यहाँ धनवा कटत है अभी जानियो, नहीं वो मजूरवा वहीं कुल खड़ा रहिए, करिए ना काम धाम। जाए काटो कटाओ, हम कुछ नहीं जाब करे, हम जाए कपड़ा धोवे। तो मतलब हम अपने बनाई खाई तो तुम्हें लाए कौन मतलब है हमरे? जा ही बनाओ खाओ, लेके आ रहो तब लेके आ रहो, हम नहीं बनाई खियाई। चलो ठीक है, तब अब देखी थे का हुआ था घर में। चलो छुट्टी मिला, जौन सामान लिए रहा ले लियो, ना तो फिर परेशान होत पर। ए भैया, ए, रुको तो। का अभी बताई, अब हमार फैसला कइ दियो, ठीक है? का फैसला कइ? तू हरदम भाभी के यहाँ लेके घूमा करो तो यार, यार माटकी माटकी, हमारे रुआ हमार दिन भर काम करती घरा। अरे तो एहसान करत ही यार। का करत, एहसान करत ही? ओकरे बाद उ दिन भर काम करे, तू लेके नहीं घुमाओ, तो का बुरा नहीं लागी? भैया, हमरे बुखार चढ़ा रहा, तबीयत खराब रहा, हम गए रहन दवाई लावे। अब करत ही तो कौनो हमरा पर एहसान नाहीं करत ही वह। का एहसान नहीं करत ही? तू वैसे जवनिया लड़ा रहो, ठीक है? बकवास ना करो, छोट है तो छोटे रहो। अरे तो ठीक है, कुल ठीक है, लेकिन मिलजुल के काम करिए भैया, तब घर में यहाँ घर चल पाई, नहीं तो भैया फैसला थी तोहरे मुँह पे इहन की बुखार चढ़ा सुनान ना है। तू रोजे बुखार चढ़ा रहा था। ते लड़ाई वड़ाई मूड में आहे का? ना, हम लड़ाई मूड पर ना आए हैं, हम कही थे अगर मिलजुल के करिए घर में रह के, बाहर तो हम तू मिलजुल के कइ लिया जाता, तो घर में ये काहे ना मिलजुल के करवावत हो? अब तबीयत खराब रहा तो ना कर रही, जाओ जौन करे को कइ लो, बकवास हमसे करो ना, ना मार देब ठुकाना पा। तो ठीक है, तो चलो बप्पा के सामने वहाँ हिसाब कुल भैया फाइनल हो जाए, बस इतना हम जानित है। तू सब बातें बातें कहा थो? हाँ। ठीक है, बैठो बप्पा के सामने संझा के तब बताई थे। हाँ, तो बप्पा के सामने चलो। लइके घुमावे। बहुत तहार जबान चले लाग है, वही चढ़ाई थी हम जानी थे। का चढ़ाई सी लइके घुमाओ तो भौजाई के यहाँ तो मेहरारू हमार देख के जरी नहीं का? तहार दिमाग खराब है का, ऐसे नौटंकी करे रहो तू? का नौटंकी किए हैं ना? का नौटंकी करे हो? अगर तोहरे हिम्मत हो तो हमरे वापस कह दो कि सदिया कराए दी हमसे। अरे अभी दिक्कत है, हम घरा नाहीं कह सकी, तो अभी हमार पढ़ाई लिखाई चलत बाटे, अब कह दिया तो नौवो हमार कटाई दिया, पढ़ाइयो बंद हो जाई। कवन दिक्कत बताओ तो? वही बताएन तो पढ़ाई लिखाई हमार बंद होइ जाई अगर बताई देना भाई घरा कि हम शादी करब। दिक्कत है, कहूँ अलगे कराई दिन तो ऐसा घुइया छिले बैठ के। ए बहिनी, केसे बतुआत ही? अरे केहू से नाहीं भाभी, बैठो ही। नाहीं, केहू से बतुआत तो ही। अरे उ बैठ जाओ, कौनो बात नहीं। अरे नाहीं, तू बताओ, हम बैठी था। अरे केहू नाहीं रहा, मामा फोन लगाए रहे हमरे। तो शादी ब्याह एक बात का हुअत रहा? अरे वो अपने लड़को कहूँ शादी करा चाहत है ना, हाँ। यही खातिर। नाही तो लड़कवा के नाही, कुछ और हुअत रहा बात। अरे नाही भाभी। अरे बच्ची, चाहे जौन जौन मन कहे जौन करो, हम्मे का करे के करो। फोनवा कटा रहा कि नाय? कहूँ भौजैया जाके हमरे भैया वैया न बताइ दे, जहाँ मारू जाबे। का करत हू बड़का? बैठी है छोटका। अरे तू तो ऐठ के बोलो तो तार हमेशा बाजी मुड़िया रहा। तब का करी, जब हमेशा पूछा करबू बड़का का करत हू बड़का, जब बगलिए रहत है तो देखे के नाई चाही कि हम का करे थे। पूछ के का करबो, जौन करे के जौन करो धरो आपन। तो हमेशा बाजी मने रहा था दादा, पूछबो गलत है। अरे दोनों जनी का लड़े डारत ही? का करी तब, अब बैठी है हमेशा लड़ते रहत हू, कुछ दिया खाती हू? कुछ नहीं बच्ची, बैठो आओ। अरे कुछ दिया खा करो। ता नंदिया काव करत ही, एका नाई देखत ही? काव करत ही बहिनी, हम अरे कौनो लड़का से बतुआत रही। भले तो बच्ची तो देखे है। हाँ बहिनी देखे ना, बिना बताइस के कौने लड़का से बतुआई था। अब ओका भाई देखो नाई, नाक वाक कुल कट जाई। भले बताई दियो बहिनी। हाँ तो बहिनी ओका देखो, हम्मे देर हुआ तो हम जाई तो काम बूत करे आपन। अब मजा आई। दोनों जने का। कतर कतर करत रहे ना, अब मजा आई। अब आवे जो दोनों जने के, तब कहा जाई वही लागे। हाँ। ए, आओ चल धनवा दाई दी, ओकर पैरवा उठाए लावा जाए। खाली धनवा दइबो, खेतवा बरिया देखबो? का भवा? कि अपने बहनियो के देखबो? का भवा बहनिया हमरे? केहू से बतुआती फोने से। फालतू ना बोले, समझ में आवा बहनिया के बारे में। यहाँ अभी तक घरा वाले के बारे में जौन पावती जौन बोलती हो, और हमें जौन पावती जौन बोलती हो, बहनिया हमरे काहे लागियो? फालतू वो बोले लो ना, जबनिया हेज ले पकड़ के तहार। जबनिया हमार बाद में खींचो, चलो पहले अपने बहनिया से पूछो। हाँ, चलो पूछाओ तो बताई, अगर गलत होई तो बताई तब तुम्हें हम। चलो, अगर तहार आज बात गलत निकल गए ना, तो सबसे पहले तू ही छोड़ब हम। चलो छोड़ो, बाद में चलो, पहले अपने बहनिया से पूछो। हाँ। वो देखो, छत चढ़ के नजारा लगा। जिलेबिया, यहाँ। ये हम काव सुनी थे, भाभी तहार काव कहा थी? काव कहा थी भैया? ते कौने लड़का से फोने पे यहाँ बतुआत है? कैसे बतुआत है भाभी? बतुआत तो ये बच्चे हमहू सुनन है। काव सुनी तो बताओ, ये सही सही बताए, झूठ ना बोले बचे के मारा, नहीं तो बहाई के नीचे डायरेक्ट जाके गिरबे। अरे भैया, भगवान कसम खाए कहते ना, हम कौनो लड़का से नहीं बतुआई था। देखो, जैसे तू नाग वैसे तार बहिनिया नागिन। बचे के मारा कितना सफो साफ बच गई। भाभी, ज्यादा टिपी टिपी जबनिया ना लड़ाओ, नागिन हम ना तू हुआ है। का बता देते, हमरे भैया का अपने बस में करे ही हो। का बस में के रे, सही से बोले, समझ में आवा। करा कुछ खवाए तो बताओ तो, ई नहीं वो करे ही। भौजाई हुए बड़ी, ज्यादा फालतू ना बोले ना, एक तमाचा मारा भींच के। ए, का भाई? का मरबो, का वसे अंगरान? यार भैया, तू ही बताओ, या बतावत ही हमसे कि कौनो लड़का से फोने बतुआ थी। लड़का से बतुआ थी? हाँ। तू सुने रहा, सबूत धरे ही? कौन सबूत अब कहाँ लाई? तू सुनी रहा? हाँ, हम सुने, सबूत धरे ही। तू बहुत सुनो थी, आग लगा। कौन सबूत है, दिखाओ तो। सबूत दिखाई, बड़की बुलाई। बड़की है खड़ी, का सही कहा थी? हाँ, सही बतिया, हमहू सुने ना, तू बहुत बहनिया वाली करत हो। अब तुहे का भाई, तू बतुआ रही फोन? हाँ, सही बात है, बतुआत रही, बहनिया खती मरा जात है, बहनिया, बहनिया। कैसे बहनिया बतुआ रही, का करी है? अरे भैया, झूठा है, दोनों जनी कहा थी। जिलेबिया तो सही सही बताओ, कुछ है तोर जबनिया लड़खड़ात है। बप्पा से पूछवा, चल। हाँ, अगर जो सही होई ना, तो बांध के हुई घर में टांग दे, मरी हाँ, ठीक है, आओ, चलो, आओ, चलो, आओ। ए बप्पा। का हो बच्चा? का हुआ? ई बताओ, तोहरे अखिया कुछ देखात है कि नाहीं देखात? आखिर बताओ, रीजन का है? रीजन का है? हाँ, ई आज पूरा बटालियन बटुरा हो। हाँ। कवन इतना मतलब नेकी के काम कई आए हो तोहरे? नेकी ओकी ना है, हाँ। ठीक है? ये का तू ना देख पावत हो, का जन कैसे तो वका तो रोज देखी था। केहू फोन बतुआती हूँ ना देखाता, वका रोज देखत हो? फोन पर बतुआती? हाँ। देख, फालतू तोरे कुल इल्जाम लगाओ ने, इन्हें कुल पढ़ाई दिन पट्ठे तो करे। अबहीं तक बिटियावा गलत ना रही, सारे तो इल्जाम लगावत है। इल्जाम के लगावत है? तो के देखा जब होगा? करी थी तो भरी की। का कहते बहिनी? अरे बप्पा, सब जने मिलके कहत बतुआए तो हम बतुआते नहीं कहूँ। सब जने ना सुनो, हम आयन तो हमसे ये कहे लागी, हाँ। तो इनसे गैन पूछन, हाँ। तो ये कहिन कि कोनो सबूत है, तो बड़का यहाँ दे रही नहीं के यहाँ, बल्कि हाँ। भाभी से बड़की पूछन। झूठ कहियो ना बोली, सीधे कहती कि उन्हों कहती कि हाँ, हाँ, बतुआती। दूध के धुली, के हम महर मटकाउन वाला काम, मारा लठिया से। रहबे नहीं करी है, तब का जनी है, यार वार घूमा करत है। देखे, चढ़ाई दी, देखे, दोनों मिलके हाँ, हमारे घरे रही तो हमरे सुने थे, तब बताई थे, तोरो सब दिन भर आखिर ई बतिया देखा के? का? ई बतिया देखा के? दोनों मिली देखी, दोनों। मतलब दोनों आग लगौनी देखी नहीं, बाकी तोहरे जाई देखे हो। हाँ, तो हमरे तो नहीं देखी। तब ये सब घर ही नहीं रही है, तो देखिए कहाँ से? हमरे दिना भर खेती करी, जाई धनवा कटवाई, ओका बेड़वा करवाई, तो हमरे का घर में हरदम रहते, देखी का हुआ था? और जाओ पूछो तो उल्टे हो गया। ना करो, अब जब देखी नहीं तो चुप मार के कहूँ देख लो, शादी ब्याह कर दो, ठीक नहीं, वो तो नहीं होई देब हम अभी। काहे नहीं होई देब? वैसे नहीं होई देब। ओकर अभी दिमाग उमाग खराब है। ना, हमारा दिमाग एकदम सही है। सही है? हाँ। तब ठीक है, करो अपने मन के, जब कुछ करी ना, नकिया कटी तो अपन नकिया कटायो, हमरे छोड़ देब, रिश्ता तूर देब तू। छोड़ देबे? हाँ। तोहरे ही लागे घर निकल जाओ, हमें परवाह ना है। चलो, अपन बिटिया लेके रहा, आओ, चलो। हमरे। चलो। इनके बीच में बोले बेकार है। भागो, हमार बिटिया ही बनाई खवाई हमें। हाँ, हम बनाई खवाई। तोहरे लोग इल्जाम रखे थे हमरे बिटिया के ऊपर, बताओ। कहूँ दोनों डाइनिये तो नहीं देखत ही, नहीं वापस बताई दें जहाँ हम फिर से मारी जाई। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। जलेबिया होए, कहाँ मरे हो? ई जात कहाँ ही आज दुनिया दादा, एकर बाहरे कौनो काम है, धंधा ना है। रुक जाओ, मैंने देखी था कि जात कहाँ ही, लागत उन्हीं के बतिया सही तो ना होई जाई। कहाँ रहि गए यार, अभी इतना देर होइ गया, नहीं कहीं बहुत जरूरी काम बाटे। हे, हाँ। केउ देखा तो ना है? अरे क्यों ना देखा, बताओ कमवा कौन है, जल्दी आओ बताओ। बच्चा, हम देख ले, लाओ। ई के हुई? के हुई? चलो, चलो बहिनी, चलो। आज तू जौन गुल खिलाए ही ना। छोड़ दो, जाए दियो ई। छोड़ दी? हाँ। मतलब पतोहन से बैर कइ लिहन तोहरे चक्कर में बच्चा, और तू यह मेर के गुल खिलाए ही, तुहसे ही उम्मीद नाहीं रहा। अरे बप्पा, तू ई कहाँ खोए सारी, ई कहाँ खोए लूंगा? अरे काका, छोड़ दियो, अब ना आइबे। ना आइबे? अरे एक दाईं गलती होइ गई, अब ना छोड़। छोड़ाए लिहो तो लठिया खोस दे मुँह में, नौटंकी भर की हो ना। चलो साले घर में आ, तो हम बांधित रात भर। तू कहत रहे हो, बप्पा वाली बहुत करत रहे हो, और तहार बप्पा हित होइ गया, और हमरे सब होइ गए दुश्मन। आए, छोड़ो। तू दुश्मन होइ गया, हमहू दुश्मन होइ गए। अरे बच्चा, बहुत शर्मिंदा हन, एका पकड़ सारे का पहले तो। का भाई, के हुआ? अरे, ई के हुए बच्चा, अब हम का बताई, हमरे कुछ धरत उठावत नाई बनत है। हाँ। ये हुए बेड़िया हो, जौन पतोहिया बड़की छोटकी कहत रही। हाँ। ये हुए, ये हुए। ई के हो बप्पा? अरे, अब के हुए? अब एका तोहरे ही लोग दोनों जने कसर का निकारो, वही रंगे हाथ पकड़ लिया है ना जेका हम। और तोका जब कहा रहे तो कसम खा रहे रे, कसम खा रहे। अरे हमार नाक कटाई दीस बिटिया। बाबा पकड़ लाई नहीं। कहाँ रहे हो? कहाँ रहा तू? कुकुर चराव रहा, कहाँ रहा? केकरे घर के? अरे हम बुझावन के नाती हुई भैया। तो ते कैसे हमरे घर में नजर डाले हैं? नजर ना है, रस्तवा बरकी जात रहे हैं। तो कुकुर ये नहीं काटे है कि तू कैसे रस्तों जावे पकड़ लई है? अरे सारे कोई झड़िया में बैठा रहा कर लिए, वही पकड़ के लाए हन। एनहु बहुत ज्यादा उड़ाती हुई ना, जब तुम्हें कहा रहे तो नहीं समझ में आ रहा। कहा रहे तो नहीं सुना रहा तो। अरे अब हमार मता मरा रहा बच्चा, वही बिटिया के मोहब्बत में हम परेशान रहेन बाबू। चलो ठीक है। अरे अब खुल गए बच्चा। अपन बिटिया और रहो अपन आराम से। अरे अब हमार नाक कटाई दीस बिटिया। का करे जी भैया, बताओ। का करे का? जाए लेके अपन खुश रहे। हाँ, अब जाए अपन बिटिया दामाद लेके, भड़कत रहे। अपन बिटिया दामाद लेके जाए। देखा तो ये समन्वय करे। इनके ना। जौन भाई, जौन भाई, ठीक है, हमरे घर वाले देखी नहीं, चुप मार के निकल जा, आज के बाद हमरे गली में दिखाए ना पड़े, ठीक है? भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। और तू तनी भर दिमाग लगाओ, ठीक है? जौन ऐसे भोंके लागत हो, चाहे जहाँ बकवास करे लागत हो। अरे बच्चा। गिरो ना गड्ढा में। अरे बच्चा, अरे हम मुड़वा क बला गिर परे हैं, इतना शर्मिंदा होइ गए हैं ये बिटिया के लइके कि अब का बताई हम। अरे बप्पा, गिरो परो ना, आज के बाद गलती ना हुई हमसे, आइए हम माफी मांगे, हम कान हाँ, तो करबो ना, क्यों ना बाल के बहाई के तू, ठीक है भैया, ठीक है।